कान छिदवा लो, नाक छिदवा लो। सुनो गौर से गांव वाले, कान छेदने वाला आया है, आया है। अरे भैया, ई के गाना गाए गाए कान नाक छेदे आए है? कहा बड़की दीदी, कहा हाल चाल? अरे बहू, तू तो हमरे नैहरवे क हो, हम तो तुहे चीन्ही नाई पायन। हाँ बड़की दीदी, केहू कान वान छेदे क हो तो बताओ, तोहरे घर में केहू बच्चन का या केहू सज्ञाने का केहू कान वान छेदे क हो तो छेद दी, बुलाई दियो। नाई भैया, हमरे घर में तो केहू नाई बाटा कि कान वान छेदवावे क हुआ। और जौन लड़कवे हइन तो उन बहुत झिनवार हइन, अबही कुल भए हइन, 2 महीना भा है, तो अगले खिचड़ी के छेदवाइबे। आए जो भैया अगले खिचड़ी के तो छेदवाए देब तुही से। अरे मम्मी जी, आपने बताया नहीं कान छेदने वाला आया है। काहे? क्योंकि मम्मी जी, मैंने बहुत वेट किया खिचड़ी वाले दिन, तो उस दिन कान छेदने नाक छेदने वाले आए ही नहीं। मैं वेट पे वेट कर रही थी पर कोई दिखाई नहीं दिया, तो आज आए हैं मम्मी जी, तो मैं जरूर छिदवाऊंगी। देखिए, मेरे ना कान छेदे हैं और ना कोई नाक छिदवाए हैं, ना मेरे मम्मी पापा। अरे भतार काटो, का करत रही नैहरवा में? कह नाई पावत रहे अपने माई दादा से कि हमार नकिया कनवा छेदवाई दियो, ऐसा हमें गवनवा ना भेजो। तो क्या करूं मम्मी जी, मैं क्या कर सकती हूँ? नहीं छिदवाए तो क्या करूं? अरे फलनवा दहिजरा पूत ऐसा रहबे करा रे, आँख बिगनी तोर महतारिया बापवा, वही मेर का कुल मिला रहे पिचास। सोची नी कि नकिया कनवा छेदवाए दे तब झुमका बाली दियक परी, झुमका बाली पहिराए के गवनवा भेजक परी। अरे भतार काटो, तो वही मेर के रही कि मांग नाई पाए अपने महतारी बाप से। देखो बड़की दीदी लोग, तोहरे सबके छेदवावे क है तो बताओ, छेद दी जल्दी से, नहीं तो हमें और भी आगे जाए क बा गाँव गाँव में, बहुत लोग हमें बुलाइन ही नाक कान छेदे खातिर। तो सोचेन देखी इही गौवा में केहू छेदवावे तो छेद दी, यह गौवा पार के जात रहेन, तो जल्दी से तोहरे लोग छेदवाई लियो। नहीं बाबू, तू जाओ, हमरे केहू नहीं कान वान छेदवाई। भतार काटे लोग अपने नैहरा से नहीं कान छेदाए का पइहैं, त अइहैं ससुररिया में कान नाक छेदइहैं। नया युग आइगा, नया जमाना आइगा, अनन सब महतारी बाप पे हक नहीं जनइहैं, अइहैं सास ससुर पे हक जनइहैं। लाए नाई पावत रही वहीं से। बहुत अनरे पैसा बचावे खेरत ही बाऊ, महतरिया बपवन का सोचत ही एको रुपया ना लागे। अरे कहूँ हमरे नैहर वाले गरीब ना होई जाए, ये कुछ सोचत ही। अरे हम कुल जानी था नन का लीला। का भय अम्मा, काहे तना तू गरजे डारा थियू? का भय? जानू, जानू, देखिए ना, मम्मी जी कान नहीं छिदवा रही है मेरा। बोल रही है, "भतार काटो, तू नैहरवा में का करत रहे हो?" समझा दीजिए ना इनको, ऐसे बोलती है। अब नहीं छिदवा पाए तो क्या करे डार्लिंग? अरे लाजवंती, काहे रोना धोना चालू करे है? बादी में छेदवाई हो। कहाँ तहार उमर समय बीत जात है, छेदवाई हो बादी में। बलमू, छेदवाई देता ना, छेदवाई देता ना, हमर कनवा तू हमरा छेदवाई देता ना, हमर नकिया तू बलमू छेदवाई देता ना। बरैली से तू झुमका मंगाई देता ना, हाँ, मंगवाई देता ना, हाँ, मंगवाई देता ना, बलमू कनवा तू हमरा छेदवाई देता ना। ओ नथनी नौगढ़ से हो, नथनी नौगढ़ से बलमू गढ़ाई देता, नकिया तू छेदाई देता ना, छेदवाई देता ना, छेदवाई देता ना, हमर कनवा तू बलमू छेदवाई देता ना, मोरे सैया तू कनवा छेदवाई देता ना, मोरे पिया तू नकिया छेदवाई देता ना। अरे अम्मा ना गुस्साओ, देखा तू कितना भल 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 रोवत थी, मार पूरा बाढ़ है आइ गए है अम्मा। छेदवाई लिए दियो, काने नाक का तो बात है, छेदवाई लिए दियो, छेदवाई लियो हो डार्लिंग, जाओ छेदवाई लियो। हे भतार काटी फलाने बिटिया, मर्द जान दुलारी बनी हो, आओ छेदवाई लियो, आओ। ई कहा हमरे नैहरे क हुआ भैया छेदे वाले, त छेदवाई दी था। आओ, कम पैसो लागे, आओ छेदवाई लियो। नहीं मर्दो हमरे ताना बोली मारी के ठुमार मेहरारू कान नाक कह रही छेदवावे, आ नहीं छेदवाई तोहरे सब। आओ छेदवाई लियो दुलारो, आओ। Thank you mummy, thank you so much, very very much mummy. अरे छोड़ दे दादा, गिर परबे का हमरे ऊपर भतार काटी? बैठिए, जल्दी से छेद देता हूँ नाक कान, बैठिए। अरे बाऊ, तुहे हम छेदे कहे हैं नाक, हमरे डार्लिंग का दागे के नाई कहे हैं। हाँ बाऊ, ई का कहा तो, सोचे ना अपन गाँव गली को, तो छेदवाई ली, तू तो कट्टा निकाल लियो बाऊ, कट्टा। अरे दादा, अरे दादा, हमें तो बहुत डर लगा था। अरे दादा, हमरे आँख में गिरी दाग दी, दहिजरा क पुतवा। मम्मी जी, जानू, मुझे बहुत डर लग रहा है, बहुत डर लग रहा है मुझे। अरे बड़की दीदी, तोहरे सब डराओ ना दादा, ई मारे वाला कट्टा ना हुए, ई नाक छेदे वाला कट्टा हुए। अच्छा बाऊ, इहे कहा ना, पढ़े लिखे होतन त समझ गए होतन बाऊ, नहीं समझ पान कि नकिया छेदे वाला कट्टा आवत है। अच्छा ठीक है, जल्दी जल्दी छेदो बाऊ, छेदो जल्दी जल्दी। रुक जाओ, बस हो जात है, हो जात है। हो, छेद छेद उठा, छेद उठा, होई गा, होई गा, होई गा। बस, बस डार्लिंग, होई गा, होई गा, छेद उठा। परेशान ना रहियो, रोइयो ना तनको, आँख से आंसू निकरे ना पावे बिल्कुल। आह, बहुत दर्द हो रहा है जी, बहुत दर्द हो रहा है। आह, बहुत दर्द हो रहा है। हाँ भैया, त नकिया कनवा छेदे त काव काव लेबो? जैसे कि देखो दीदी, हमरे सब होई गाँव गढ़ी का, इही नाते ज्यादा कुछ नाई, आपन दइ दियो, 1001 रुपया दइ दियो, और सीधा बारी दइ दियो, और जौन ढूढ़ी सूढ़ी बनाए हो, ऊ कुल दइ दियो, और साड़ी धोती कपड़ा हुए तो उहो कुल दइ दियो। हम जौने दइ देबो खुशी से तौने लेके चला जाब रूखा सूखा, ठीक बा दीदी? लेकिन जौन कहन तौन याद रखियो। हेलो एवरीवन, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल लगातार। Bye bye, take care.